चला। ए, रुक जा, दे देना, ठीक ना हो, बता देते। हम देब ना, हट। कैसे ना देबे यार? त ऐसे सब परा बा। ए अखिलेश। हाँ। ए, हाँ। ये सोवाई होती है हो? हाँ, का करी? और काम धंधा नाइन का कुछ? और सोवत ना देख ले। ए रमेश। हट बे। ए। हट बे, हट बे कर दिया। इतना बढ़िया सपन देखत रहे, आज जगाए देइहैं। का सपन देखत रहा हा? सपन बाबू, हम यह देखत रहे कि हमार शादी होत रहा, छह फेरा पूरा होइ रहा है। जैसे सतवे में हिले वैसे ना जगाए दे, तनी लेट ना आ सकत रहा है। वो सपने में ऐसे होत है, सतवा ओतवा ना पूरा होत है, लास्ट में कुछ समझ में ना आवत। पहले ही बताओ, भैंसी के पानी पियाया? आगे वो पसरा, उनका ना कह सके है। का हो गए बे? ए! मार दे पूड़िया बे। हट, चप्पल। हाँ, तेंका कह देगा, अपने जबान पे लवांग रखा कराए। लवांग ना कहती, लगाम कहती, हमेशा किचिर किचिर दोनों जने लगाए रहत है, जब देखा तब। तो का कहत हा, हम पसरा ही हम? पसरा हा। धर चप्पल। तू बहुत ज्यादा बनता है, कौनो दिन मूड खराब होए ना, जौन 20 तारीख के मुँह है हमारा चेंज हो जाता है। अरे भाई साहब, कौनो दिन अगर हम मार देब, जौन सीधा मुँह लेना, दक्षिण हो जाए, बताया हम, समझे? चुप रहो, किचाइन करते तो नहीं। जब देखा तब किचिर, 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 किचिर। का बोलता है? हमार 20 तारीख के मुँह है। एनहु हम बधिया देब, तुहू बधिया देब। एका जान ल्या कि तो होश में रहा। हियाँ पहले। पौना तोड़ देबे का घर राय के? पौना ना तोड़ब बाबू, ब्रेड पकौड़ा तोड़ब। ब्रेड पकौड़ा तोड़ब। हमारे बैठते कहाँ बतावत है? हम हुआँ बैठ जाई, तोड़ देबे पौनो। हम अपने के ना बैठे देब। अरे तू बनाए बाटू, बैठे न देबू। हाँ, अम्मा कह रहे हैं, हम एक खटिया में नान करे, तब के खटिया आई हमार। तब के खटिया या। एक दमरी काम नहीं करे क्या, खटिया न बैठे दिन। अउ का कहा थी, सुन। हाँ। लेरुआ बान्हा है, उ दोपहर होई गयो, ओका तई दूध पियाए देहे होत्या। हम दूध पियउबे, हम ओकर महतारी है, तो तू हमको ऐसन कहत है? धन है, एक पैसा का अकिल नान, भैंसिया के लगा लग जाबे तो ओका पिया, भैंसिया पियाए कि तू पियउब्या? सुबेरे सब दूध के बाल्टी का दूध भेज जब कौन में जानी कौन में दूध है। अरे भैया, दूध सब में दूहा जात है, दोपहरे लग जात है, तू अपने पी लेते। भुखान बाऊ कब से? चला गया अपना दुकान चाय पिए, बतउबो त ना बे आया। तो का ना सोचे के चाही यार, घरे में रहत है, का का करे के है, दोनों जने पसर पसर सोवत है। जौन चीज सोची तू तो होते ना इन्हें। का सोचत है ना होता है? बियाह कराए दे। बस वही बिना दुबराना यहाँ तू। हाँ, बुखार आई इमने हमरे तो। चली हुक लाई हम बैठा खियाई। हाँ, यहाँ बतावे। अब ऐसी पानी पियावे को। कह दे पिया दे बाबू, हमार तबीयत खराब है, थोड़ा बुखार उखार है। कह दे हमार नकल न करना, फिर मैं मुड़सन के मार दे, बुखार हमारे पकड़त है कि इनके। चुप रहो तुम। हमेशा किच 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 करते। हाँ, देखा हमारा कितना गरम है, देखा पहले आए। तनी के गरम बात, इनका बुखार हो गया है। आ तोहरे कहाँ मार तपात है? अंदर से है तो ऊपर से जनाए बाबू। दोनों जने बहाना, दोनों जने बहाना। बहाना के हम ना करते, बहाना ये करते हैं ज्यादा। फालतू न बोला, तू जा लेरुआ के जौन अटे ओका दूध पियाई दे और तू जा गोरुन के पानी पियाई दे बस। हम बता दी, जितना सुन ले बस, एका जान ले। सुन ले, यही का कान बाहर ना के यही। कही दे ओका, सुनन बड़कई ना है ना। दूधे के लेरुआ ये पियाई है, अब भैंसी के पानी हम पियाऊ। लेरुआ के दूध पिए के बतावत है, उल्टा बोलत है ना। हम कहत ही, हम तो भैया एकदम पागल हो जात ही तोरे सब के पीछे। तो मैं कहा भाई, कहा हुआ पागल होता है, डॉक्टर इतना दुकान खोल लिया, इलाज हो यार, कितना भी नहीं, सब खुला है सभी। अरे पागल होइ जाए तो तू हमार इलाज कराए देहे बाटू। हियाँ सरेख ही तो कुछ करवइये नहीं, अब पागल होइ जाए तब तो और चूतिया बना गोल गोल घूमे। जा पहले ओका काम कर लिया भैया, जा, जा दुनू जने जा। ठीक है। आओ। ले पी ले। पी ले। बाबू। का बा रे? हियाँ आवा तो। एक काम ढंग से ना होत, एक काम ना ढंग से होत। का रे? कहाँ ही पड़ी हुआ लग जाता है? अरे पियावे ला ही और का? तोका लेरुआ, लेरुआ कहे रहे कि पड़िया लाइक कहे रहे? हाँ, तू अवती ना रही त का करी, हमका यहीं पियाई दी। अरे तो भैंसिया जौन ते लग जाते, एक वो बड़का ही पड़िया पिया देते हैं, धन्य का देला, लग बाने का। और वो गाय के लगे लाया, हाँ। अरे तू तो बाबू गाय भैंसी बकरी के दूध पियत है, हमका गाय भैंसी बकरी के दूध पीत है तो हम का करबे, तू पड़िया ले जाए गाय के पियउब्या? नहीं जबान उमुर, राय दे कुछ जिन करा, हम कह लेबे। चल। तो आ सबे के एक काम का कीन ना होते, दवरी का कीन ना ने करी। अरे खोर। ले। मुँह नहीं ना जाता है, पकड़। ले। अरे तो पी लो। बाबू! का बा रे? हियाँ आवा। ई तो नहीं। का बा हो? बाबू, हमका लागत भैंसिया के मुँह कुछ सूझ गया है का? का है का? एके मुँह में ना जात गया है। लोटा म पानी पे, भैंस की बाल्टी में पानी पे। तू तो बाबू जब पियत है, लोटा गिलास में पियत है, बाल्टी में तो कबो ना देखे। हाँ, का बाबू भैंस है? भाग यहीं से, भाग यहीं से। पीछे पीछे लाग रहा थे। बाल्टी का ही पानी पियावे के चाहिए तो ओका तू लोटा में लगे। धन्य है, एक पैसा का किल ना है, का जान लिया। ले, मुँह बा। अरे धई दे बाल्टिया उहीं। एकर एक बा। एकदम पागल है, धर हम बाल्टी। कैसे पियती है अब? हाँ, तो देखा था, छिछुआ लेत रहो तो कह देती है। तू ऐसे है ये यहाँ। एक लोटा पानी वैसे अड़ाई द्या। ई आपन से करा कराई, हमरे समझ ना आवत कुछ, कैसन का कीन जाते का। नहीं, कब सीखबे? कौन ई मुँह सन के हम कब बेसू बाल डालब। आए बे चिडौबिया, उठा ले बटिया। अब आप पीबू थोड़ के, हाँ? मामा, कहो मामा। हाँ भैया, का बा? मामा, हाँ? हमरे मामा ना आए हैं, हमरे बाबू गद्दी पाए हैं ससुरारी में। तोहरे मामा के नहीं पूछत ही, अपने मामा के पूछत ही। बाबू हियाँ ओके आए बा। कोई तोरे मामा घर है? हाँ यार। और मामा? और ठीक है भैया? हाँ, सब बढ़िया है। कहो तू यार, इनका पैर छुअत है, मामा तो लंठ होत है। लंठ ना यार, ओका कंस कहा थे। हम लंठा ही? अरे हो ये। आवा चलो, वहीं पछोरे बैठा जाए। कादी बाबू, का जरूरी है पिछुआ बैठे, यहीं बैठी हैं तो। आ, का भा पिछुआ? पिछुआ भैंसिया नहात, ये कपड़ा ना पहने हैं। भैंसी कपड़ा पहन के नहात है? ले, यहीं बैठिए, बैठे भैया, यहीं तक तो बैठे। और भैया, का हाल क्या है? सब भले हैं एकदम। ए, भैया के है? ए? हाँ। हमारे साँड़, अरे उ सार हैं। अच्छा। ए? हाँ। ते का पिलौनन की लाला खाता रे? जे पानी लेके आओ। बैठा, हाँ। तो धानो ने का हाल है भैया? धान हमार ठीक है, तो है कैसे है मामा? हमार तो राण होइ गया धान। का बा राण होइ गया है रे? अरे तू ही तो कहा एक दाँत डाल दे, खदिया डाले, तब राण ना होइ गया है। रेड़ गया है, बोले कि एक पैसा का किल ना है ना। अरे तब हमका का पता, हम ई का बा रे, बत्ती कथा बरे मारता है? बाबू, हमार डाए है, अब जले लाग। सेला डाए है। ले जा धरे का। बिना मतलब का बत्ती लेके आए हैं, उनकी अखिया में मारता हाँ। ले बाबू, बिस्कुटवा। बर्तन नान का घरे मा? आहे तो। जा लेके आओ बर्तन में, ऐसे धइ जात है। पगला पैदा, हाँ, हम का बताई। तो पागल है कि एक्टिंग तू कहे होबे तो पागल है तो होबे करिहैं सब। बोले जिन त, ते बिना बोले नीक लागत है। सही में? हाँ। इतना नीक लागे बाबू, हाँ? इतना नीक लागी है, इतना जब देखा तब बकतूनी, जब देखा ले तब बाबू। का रे, कराही मिली तो कल आवे के प्लेट उलेट ना रहा। बर्तन त कहे रहा है। अरे हे भगवान, हम का करी इन्हन का? ले जा प्लेट में लेके आओ बिस्कुट। अरे तब आई यहाँ तो पीन ले, का हुआ के हन? भाई नहीं हन। कहो, ये मतलब का होत है, ये मामा के बहिनी हन? मामा के बहिनी ना बहन, बाबू के बहिनी हन। अरे जब बाबू बहिनी मतलब तो मामा बहिनी तो बहन। एक बात बताई, हमका जिन पगलवाव करे, तू बाबू पगलवाव करे, नहीं तो हाथ खींच देबही हम। तू खींचे एक हाथ, खींचे तू। हाँ, ले। क्या? का रे? होश में रहना, ठीक ना हो, बता। अरे! इनका समझाए लेकर आ। समझाए ले, जहाँ देखा कि चाहे दुनो जने, अब भाई दुनो जने के मुड़िया लड़ा दे ना, हो जाबे होश मा। बाबू नया सेल डाए बत्ती में दाब देबे, एकदम चुनरिया जब लड़ाउबे कैसन बोला? भाग यहीं से, जा भाग, तो जा भाग, भाग यहीं, आँखी सामने से हट गया बस। हाँ, तो आँखी सामने हट गया था। उठ जाएंगे तो नहीं तो भाई। अब आँखी सामने हटा, हटा इधर। उठ के भाग जाएंगे से कई दिन, हिंगे से हट गया तो हम। भाग यहाँ से, भाग। और भैया पनिया पिया हो, पनिया पिया है भैया, पनिया पिया। बहुत बिगड़ गया, हाँ, का है ना? अरे हम का बताई, हम परेशान ही है, जान लिया। अच्छा। एक काम एक नहीं सुनते। तोहरे हियाँ के लेकिन रोड मामा बहुत बेकार है। असल में ही बरिसिया से ना चकरोटो हो गया है बेकार, समझा? हाँ, बहुत देखा, ऊंचा है एकदम। कहे यही, अब देखा सांसद हरन से बातचीत। जहाँ नीक रहा हुआँ जा कर फिर। त जब हियाँ का करे फिर आए रे तै? हैं? बोले के मन कहता है। हट जा हियाँ से, कई दिन हट जा ना है भाई, अखिलेश बहुत मार अबे का जान ले। जा भाग जा हियाँ से। ई यार झिल्लिया में का बाटे लेहे है? यार हमका लागत है, देखा झिल्लिया खड़ा है, हमका लागत आधा दर्जन केला लेहे है। केला नहीं, हमका लागत है निचवा देखा सेब जनात है। सेब ना का भाई बेल लेहे है, बतावत है वो यार, दूसर कुछ है लागत है, मतलब वो, अरे यार जो मीठ मीठ होत है। मीठ मीठ सब होत है। सोन लच्छी। जा चेक करेगा। अरे यार, चला ठीक है, एक काम करा, कथरी लेके आवा, बिछावा जे, वही बहाने उठ के चुट्टो लेंगे। चला ठीक है, लेके आओ तो। चला, जा। और भैया, सब बढ़िया है ना? कई बार पूछबे यार। अरे, हाल चाल तो पूछे जात है। का बा रे? कुछ ना बाबू, उठा कथरिया बिछाए दी कहते। इतनी देर से कथरिया नाही बिछाऊ, वहीं कहीं का, भाग यहाँ से। अरे तह भाई ने तू ख्याल रखबे की। आए हाँ कथरिया बिछावे। का भाई बे? यार, हमें इतना बड़ा बड़ा बोतल है, इतना बड़ा है। हमको लागत है एकदम अहाँ निकर घटे कुछ लाए हुए ना नहीं। कुछ ना बा, मौक लगा। चला ठीक है, कोनो बात नहीं। तो कैसे हमू आए रहा भैया? असल में मामा ही सामुदायिक केंद्र आए रहे। अच्छा, अच्छा। बाबू, का बारे? सढ़ुआइनी केंद्र कहाँ बा ई? सढ़ुआइन केंद्र नहीं, सामुदायिक केंद्र। यही तो कहा था सढ़ुआइन केंद्र। अरे वो कहा था हाँ, सामुदायिक केंद्र। अच्छा, होमा कुछ होत का होमा? अरे यार, बिना मतलब मतलब के बात ही करे चला आवत है तू यार। फालतू। चलता है फिर मामा। तो खाना वाना भैया खाए हुए रहा हा? हाँ, सुबेरवा खाए रहे। चला खाए चले के चाहिए अपने घरे से। हाँ, ओका जानता ही ना, हाँ तो एकदम कंजूस है, पूछबे तो है ये अरे ना। ऐसी बात ना है पागल। हमारे बाबू जानते हैं, थूक लगा के मछली जियावत हैं। चल दो, भाग। चला। ए, रुक जा, दे देना, ठीक ना हो, बता देते। हम देब ना, हट कैसे ना देबे? ई का बा मामा, ऐसे करता हाँ? अरे बदतमीज है, चला हम बाद में देखत ही, उनका हम समझावत ही। चला, अच्छा, जय राम। जय राम मामा। तू देबे कि ना तू? छोड़ दे, देब ना तो बता। कैसे ना दे, बहुत ज्यादा। का बा रे तोन्हन के? हाँ? छोड़ का मत। बिल्कुल सब खा गए, हमको ना देले, कहू का बा? हाँ, हाँ, एकदम मारा नाक कटाई ले तू सबे रिश्तेदार के सामने। अबे तो नाक जिंदा है, तो कहाँ नाक कट गया? फालतू जिन बोले तै, जैसे हाँ, हाँ, परेन जो नाटाई। हाँ, हाँ, का सब ले लेन, हमका दे देन। ले जे का कराई घरे धर। जब रिश्तेदार हन, तब हमेशा नहीं ले ले खात हन। हाँ, पहले ले लेबो करा। बेवकूफ कतो का। ले जे का धर पहले कहते, हटाओ ये सब। जाते मुँह चोरा के ले ले जो रखा, खाब। जा तू सब हूरी लिया। जा। जा भैये।